दुई दिन खरतीन अपने माई किहाँ का हम चली अइली, उ दहिजरा के पूत भागी आवत है मुंबई से घरे। हाँ, अबहिन एक्को महीना नाई भइल, इही अपने माई किहाँ से चूरा भूजा सब गठियाए के ओके भेजली कि जा अच्छे से पैसा कमाओ, हाँ, घर दुआर बनवाए लिहो, ओकरे बाद में चल के रहल जी अपने ससुराल में। हाँ, तो उ दहिजरा के भाग भाग बस यही हमरे नैहरे में ही रहत है। हाँ, आखिर ओके पता नहीं का अइसन होइ गइल है कि यही हमरे नैहरे में घूम घुमाए, घूम घुमाए रहत है, जैसे ओकर नाड़ा बेड़ा ही गाड़ल बा, गाड़ल। हाँ, जान पड़े कि उ शादी कइके हम्मे नाई लिया के लइके गइल है, शादी कइके उ खुद हमरे संगरी आए के हमरे यही माई किहाँ रहत है, रहत है। हाँ, आवा दे दहिजरू के। हाँ, अब्बा तो वह आ जइहैं, आवत हैं अब्बा, उन्हें बतावत ही उन्हें हम। हेलो। हाँ सासू अम्मा, पाए लागी। अरे ई का कहत हो हमार करेजा? अरे तोहर सास ना, तोहरे दिल के हम सास बानी। हाँ। अरे अरे, ई का सासू अम्मा, ई कैसन बात करल जाता पागल घत, हैं? मने महतारी समान हमार तू सास होखियो, हैं? हम तोहके कबो गलत नजर से नाई देखली, हैं? तू कैसे ऐसा अनाप शनाप बात करत हो? अरे हमार राजा, तोहके जब से हम देखले बाटी, एकदम हमारे दिल में काबू नइखे। हाँ, हाँ, तोहर फिगर देख के हमार जिगर एकदम छटपटाता, छटपटाता। हाँ, जल्दी से तू बम्बई से घरे आ जाओ, घरे। हाँ, I love you, I love you राजा। अच्छा, ई बात बा, I love you too. और हाँ, सुना, हम बहुत जल्दी आवत ही। हाँ, काल्हे हम गाड़ी पकड़ के आवत ही घरे। हाँ, तोहसे मिले के बहुत मन करत है अब हमरो। सही में बिहान आवत हा? आवा, तोहर हम इंतजार करत ही। हाँ, बहुत बेसब्री से इंतजार बा तोहर। हाँ, आवा तो पहले हम तुहे एकदम बाह में धई के एकदम से किस करब, किस। हाँ। अच्छा ठीक बा, फोनवा रखत ही सासू अम्मा, कुछ काम धाम कई लेई। फिर सासू अम्मा तू बोलत हा, हाँ? अरे जान कह के बोलाओ, जान। हाँ, सासू अम्मा अम्मा नाई, जान कह के बोलाओ, जान। हाँ। अच्छा ठीक बा जान, फोनवा रखत ही। हाँ, बाय बाय। बाय बाय हमरे दिल के चाहत। चला बात तो होइ गइल, अपने हुस्न के जवानी में उन्हें डुबाए दिहन, डुबाए। हाँ, अब देखो कैसे बम्बई छोड़ के आवत हैं जल्दी से घरे। हाँ, एके कहल जाला चिड़िया चरित्र। हाँ। अरे माई, नाई जनबे, उ दहिजरा पूत फोन कइले रहा, फोन। हाँ, अबहिन एक्को डेढ़ो महीना नाई भइल ओके गए बम्बई। हाँ, उ आवे आवे कइले बा घरे। हाँ, कहत हमरे नींद नाई लागत है, हमरे बहुत याद आवत है, बहुत याद आवत है। हाँ, फोन कइले रहा, कहत बिहान आए थी घरे। हाँ, मने बताओ, चूरा भूजा लाई के ओके इतना बढ़िया से पठाए रहन कि जाए दुइ चार पैसा कमाए, बाल बच्चे अब होइ जइहैं। हाँ, कैसे पेट चली, पेट पाल होई? अरे बेटी, जब दामाद जी का नाई मन लागत हा, तो चला आवा देव, अपन दुइ चार दिन अइहैं, घूम टहर के अपन चला जइहैं, चला। हाँ, अरे मनो हमार नाई मन है कि मनो हम बोलावत ही कि चला आवा, चला आवा। अरे हम तो सोचत ही अपन रहे, दुइ चार पैसा कमाए, अपन बाल बच्चा जियावे। आखिर कब तक ले ऐसे दूसरे दुआरे ठोकर खइहैं, ठोकर? अरे का करी माई, कब तक ले ऐसे चली मनो, आय? अरे कबो कबो इहे जी करला कि मनो संगरिया हमहू चला जी हमहू, हाँ, वहीं रही, वहीं दुनो जनी अपन उनहू कुछ करिहैं और दुइ चार पैसा हमहू करब, हमार मनो तेल मरचा मसाला में जाई और उनका पैसो बची। हाँ, मन करला हमहू उनके संगरी चला जाई, चला जाई बम्बई। अरे नाई बेटा, तू बम्बई जा का करबू? ओसे बढ़िया यहीं अपने माई लगे परल रहो। जब से तोहर बाबूजी एक्सपायर होइ गए हैं, तब से देखत हो हमरे अकेले उहइये नहीं लागला। रतिया के जान परे केहू आवत है, आवत है, पकड़त है हमें, इतना डर लागत है भूत प्रेत के। अच्छा ठीक बा माई, जाई तौलिक हम बर्तन वर्तन मनो माज धोइ ली, वैसे रहिया मतान कुल परल बा, परल बा। हाँ। पता नहीं कब सुबेरा होई आ कब हमार राजा जी अइहैं। एकदम मना हमार छटपटात है, छटपटात है, हाँ, जैसे काटल मछरी। हाँ, कब अइहैं तो कब मनो एकदम मन का तसल्ली होइ जाए, तसल्ली देख के एकदम। हाँ, पहिले का करब उन्हें, चलो उ कुल बाद में सोचब, पहिले आवा तो दियो उन्हें घर। ए भाई, लगत है सब सुति गइल बा का? ट्रेनवा साला लेट होइ गए रहा 3-4 घंटा, 11-12 बज गए रात। लगत है सब खा पी का सुति गइल बा, सुति। मलकिन, ए मलकिन, अरे उठो उठो, हम आई गइली। अरे अरे, ई के हो? करिया करिया कपड़ा पहिने है, करिया चश्मा लगाए है, अउ हो मलकिन मलकिन हमरे घर के सामने चिल्लात है। के हो ई भला? हैं? ई 11-12 बजे रतिया कहाँ जात है? ए भैया, के हो तू? हैं? अरे सासू अम्मा, ई बताओ कि नंदनी मनो सुत गइन का? हैं? हम फोन करके कल ही उन्हें बतैले रहली कि हम बिहान आ जाब बिहान। उ ट्रेनवा लेट होइ गए रहा 3-4 घंटा, यहीं से रात होइ गए रात। हाँ, नंदनी सुत गइन का? हम कही अगोरत होइहैं, अगोरत होइहैं, लेकिन लगत हवे सुत गइन। अरे ई का? अरे ई तो हमार दामाद जी लागत है। हाँ, नहीं तो करिया करिया कपड़ा पहिने हम चीन्ही नहीं पाएन। हम तो अचंभो होइ गएन, अचंभो कि मनो इतना रात के आए के हमरे दुआरी के सामने के बोलावत है। हाँ, छोड़ो, हटाओ कुल बात। अरे सासू अम्मा, ये कुल छोड़ो, पहले ई बताओ कि नंदनी कहाँ ही? नंदनी हमार, पहले उनसे जाई भेंट मुलाकात कर आई, मिल ली तनी भर उनसे। अरे हमार धर्म पत्नी हो ना। अरे छोड़ो दामाद बेटा, पत्नी पत्नी, पत्नी से तो रोजे मिलत है, रोजे। हाँ, यह तो सही टाइम बा। हाँ, हमन के मिला जुले के। हाँ, जैसे हम सोचे रहन वैसे होइ गेल वैसे। हाँ, बिटिया नंदनी तो कमरा में सूता थिन, कमरा में। हमरे यहीं खटिया बिछाई के, यहीं नदी के किनारे बढ़िया हवा पुरवैया चलत है, पुरवैया, यहीं बढ़िया से अपन मजा करल जी, मजा रात भर। हाँ, लावत ही खटिया, यहीं बिछावत ही, यहीं सूतल जाई। लेकिन सासू अम्मा, केहू देख ली तो अनर्थ हो जी, अनर्थ। हाँ, सास और दामाद के रिश्ता के समझो महतारी और बेटवा के रिश्ता मानला लोग, और हम लोग के ऐसे एक संगरी सब केहू देखी तो का कही, हैं? का सोची? अरे सोचा वालन के सोचा दो। हाँ, जब केहू देखी तब ना। इतना टाइम समझो तू तू नाई और हम हम नाई। हाँ, बस यह सोचो। अच्छा ठीक बा, जैसन तोहर मर्जी। अरे सासू अम्मा, ई जौन तोहर हुस्न के जादू है ना, एमे केहू भी काबू में आ जी, काबू में। वो सब छोड़ो, ई बताओ कि हमार फिगर कैसन लागल तुहैं? मजा आवत है ना? अरे सासू अम्मा, का बात करत ही? इतना मजा तो तोहरे बिट्टी में नहीं आवत है, बिट्टी में, जितना मजा तोहरे में आवत है, तोहरे में। हाँ, का बताई हम, कितना तारीफ करी तोहार। आहा हा। अरे हाँ दामाद जी, मजा काहे नहीं आई? कहूँ हम बुढ़ाई गए हैं बुढ़ाए? अरे खाली हमार उमरिया भर बीत गया उमरिया। हाँ, बाकी जवनिया तो अभी वैसे बा वैसे, हाँ, जैसे रहा। अरे हाँ सासू अम्मा, वो तो ठीक बा, लेकिन डर तो यही बात के बा कि केहू आ ना जाए। हाँ, रात बिरात के टाइम है, केहू बाहर भीतर मैदान पेशाब करे निकरे तो देख ना ले, देख ना ले। हाँ। अरे 12-1 बजे रात के के उठी दामाद जी? बस तू खाली ऐसे लगल हो लगल। हाँ, बहुत मजा आवत है। हाँ, अरे ये का हो? हैं? ये के हो सुतल है मनो हमरे दुआरिया पे? हैं? करिया करिया कपड़ा पहने है, हाँ, चश्मा लगाए है। ये के हो दोनों सुतल हिन? हैं? मनो इन्हन के ही जगह मिलल रहा। लाओ देखी तो के हो। अरे बाप रे बाप, ये तो हमार माई हो। आ हई के हो? हाँ? अरे बाप रे बाप, ये तो हमार आदमिया हो, आदमिया। अरे, ई दहिजरा पूत ई का करत है हमरे महतरिया के समनवा? हैं? हमरे महतरिया के संगरिया ई का करत है मेरे दुनो मिले? हैं? हे, हे, उठ, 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 दहिजरा पूत के बेटवा, उठ, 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 उठ। अरे दौड़ो काकी काका, दौड़ो गाँव वाले। अरे बाप रे बाप, हमार महतरिया मारिस, हमार सोहाग मिटा दी सोहाग। हाँ, देखन ना है कैसे कुल चपक के दुनो मिला सूतल हिन, हैं? बिना कपड़ा के सूतल ही हमार महतरिया, देखन नाई हो, हैं? कुछ नहीं पहिने ही, देहिया पे एकदम उघारे ही उघारे। अरे इहो दहिजरा के बेटवा एकदम तरसल रहा, तरसल, तब्बे भाग के आइल है, हम नाई जानत रहली। अरे बाप हो बाप, ई का देखत ही, हाँ? ई का देखत ही हम, हाँ? अरे ई कुल का करत है फलनवा बहू, हाँ? ई कुल का करत है, हाँ? अरे बाप रे बाप, कलयुग आई है, कलयुग, हाँ? ई देखत है दमद एक संगरी अपने सूतत ही, हाँ? एकदम से निंगा, एकदम से निंगा, निंगा सूतत ही, हाँ? कौनो देहिया कौनो वस्त्र नाई है, हाँ? एकदम वस्त्रहीन होइ गई। अरे बाप रे बाप, मारिस अपने बिटिया के बिलवाए दिस बिलवाए, हाँ। अरे हमर माई रे माई, हमार सुहागवा छीन लिहले रे माई, हमार सौतिन बन गईले रे माई। कौने ओरियन हम मुँह देखाइब रे माई। का रे कलजुगहिया फलनवा के नानी, तोरे दीदा में इतना नहीं डर लागल ले, इतना नहीं डर लागल, हैं, कि अपने दमदे के संगरी सूतत हे तैं, हैं, उहो एकदम बिना कपड़ा के, कपड़ा के, हैं, वही के राख लिए राख, हैं। अब गाँव भर में जाए से ढिढोरा पीटब हम, हम ही जनाइब, हम ही, हाँ, हम ही जनाइब कि फलनवा के नानी अपने दमदे के राख लीस, अपने दमदे के, हाँ। का रे कलजुगहिया घटियहिया, तोरे दीदा के पानी अस गिर गइल रे, हैं? कि अपने दमदे के ते अपन भतार बना लिहे भतार, हैं? अरे ते गौने औते ही अपने मर्दे के मार के खाई गए खाए, हाँ? अब अपने बेटिया के, अपने बिटिया के, हैं? सुहाग मिटावल चाहत है मिटावल, हैं? ओकर सौतिन बन गया सौतिन, हैं? तोरे जबानी में लकवा मार गया है, नाहीं सुनात है, नाहीं बोली जात है रे कलजुगहिया घटियहिया। खबरदार से, अभी तक तो जौने पाए तौने हमें बोले उल्टा सीधा, हम बर्दाश्त कइ लिहन, लेकिन हमें घटियहिया और ई कुल बात अगर जो बोले हो तो हम तनिक ना बर्दाश्त करब, तनिक है। हाँ, हमरे घर के फैमिली मैटर में तोहरे के हो टांग लड़ावे वाले, हैं? अरे हमरे अपन कुछ भी करी, हैं? तोहरे के हो बोले वाले, तोहरे सबके केउ बोलाइसी कि आओ फैसला करो? हई देखो घटियहिया के, पपिनिया के, हाँ, लबर लबर कैसे बात चलत है, कैसे? हाँ, मारी एकदम दीदा क पानी एकदम गिर गइल है, गिर। हाँ, जे अपने दमाद के संगरी, अरे दमाद तो बेटवा समान होला, बेटवा समान, हाँ, बेटवा समान, हाँ, समझो बेटवे से गाड़ मरवावत ही गाड़, हाँ, देखन नाही, एक के खटिया पे एकदम कपड़वा खोली के सूतल ही सूतल, हाँ। अरे हमार बड़की माई रे माई, हमार महतरिये हमरे जिंदगी में अगिया लगाइलिस रे माई। अरे इहाँ फोनवा कई के बोलाइसी ओके, तब्बे उ दहिजरा के आइल बा घरे। हाँ। त ना रो बहिनी, ना रो, तोरे आगे पीछे हमरे बाटी, हमरे। हाँ, अभी एन्हन के एक्का इहे उपाय बा कि एन्हन के गरमाए के तेल आ दुनो मिलन के दाग दी, दाग। हाँ, काल सुबेरे पूरा गाँव वालन के बोलाए के पंचायत बिटोर के आ भरे महफिल में एन्हन के ना दगवैली ना तो हमरो नाव बदल दीहैं। हाँ, समझी कि नाई? हाँ, त ना रो, ना रो, तै काहे रोवत है, तै काहे परेशान है? हमरे बाटी ना अभिन जिंदा। हे बाबूजी, हे अम्मा जी, हाथ जोड़त ही तोहरे सबसे, ऐसन कुछ ना करे, ना तो हमार बहुत बेइज्जती होई, बहुत बेइज्जती होई, हमरे घर परिवार के बहुत नाव खराब होई। हाँ, तोहरे सबसे हाथ जोड़त ही। अरे गलती होई गए, अब घूम के थोड़ी ना आई, अब ओके क्षमा कही तो क्षमा। तोहरे सब अगर जो बात आगे नाई बढ़ाइबो तो नाई बढ़ी बाबूजी, अब हम ऐसन गलती कब्बो नहीं करब। चुप हरामखोर, अगर जो एकरे आगे एको शब्द अगर जो बोलले तो तोर जबान खींच ले, जबान। हाँ, तोर ड्रामा तोरे दुनो मिनन के हमरे देखत ही कहिए से। हाँ, कहिए से तोरे लावा लोसी लगाए हो, लगाए हो। हाँ, हम आज से नाई, अरे देखत देखत हमारा आँख खराब हो जात रहा, आँख। हाँ, लेकिन आज यह पकड़ाए तोरे। हाँ, अब भरे समाज में ना तुहन के नाव एकदम गन्हवाएन तो हमरे नाव बंसराज नाई। हाँ, समझे कि नाई? अब तुहन के फैसला बिहान सुबेरे वहीं भरे पंचायत में पंचन के संघरी होई, संघरी। हाँ।